अरे दादा, तोहरे बस का नाहीं बा। काहे? ई आम आटे आम, लंगड़ा आम, बुढ़वा आम, जवान आम। अरे ते आम आ त का भा, कैसे का? अरे तोहरे बस का ना आई, काहे का? ई अमीरों का आम आ। अरे कब से अमीरों वाला आम चलि गए भैया? अरे टाइम ना पास करा, हमका चले दा, आगे चलते हैं, जानता है? काहे का? तोहरे बस का ना बा। हे, हे, रुकबे, रुकबे, रुकबे। बेचौ देबे कि हमका अमीरों का आम, अमीरों का आम भाई यार। हैं? ये दाम तो दिखाते ना है। अमीरों का आम, लंगड़ा आम ले लो। लंगड़ा आम। आम आम खात है? हाँ, तोहरे सबके बस का ना है ना। ये अमीरों का आम है। हाँ। कहो, हे, रुका, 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 हे, रुकबे। का हो? अरे दादा, तोहरे बस का नाहीं बा। काहे? ई आम आटे आम, लंगड़ा आम, बुढ़वा आम, जवान आम। अरे ते आम आ त का भा, कैसे का? अरे तोहरे बस का ना आई, काहे का? ई अमीरों का आम आ। अरे कब से अमीरों वाला आम चलि गए भैया? अरे टाइम ना पास करा, हमका चले दा, आगे चलते हैं, जानता है? काहे का? तोहरे बस का ना बा। हे, हे, रुकबे, रुकबे, रुकबे। बेचौ देबे कि हमका दौड़ाए रहबे का, आवा बतावा। दौड़ाए का? केस कहा था तोहरे बस का ना है? अरे एका अमीरे खाइए बस, और केहू ना खाए। कवन आम आटे आए बाटे, बस वो अमीरे आदमी खात ना, और गरीब ना। तोहरे बस का ना है बा, बहुत महंगा है, यह लिए अमीरों का आम आई। अच्छा। जानता है, गरीबों के बस का है ये ना है ना दादा, जा खेती बाड़ी काम करा, तोहरे बस का ना है। चले जा, हमका टाइम ना खराब करा। हियाँ बा, हियाँ, हियाँ। यार। ये जवन अमीरों का बतावत है, तू कैसे जानता है कि हम खरीद न पउबे? अरे, अब शकल से तो ना जनाता है, खरीद सकत है यार, जानता है? अरे, शकलियो हमरे का है? अरे, ये तो है ना घर दुआर, अब कैसे जनाए कि बड़ मनई है, बड़ मनई का खाए सकत हैं, खरीद सकत हैं, तोहरे बस का ना है, चले जा, जानता है? अबे तक हमने का जगह बेच दे होई। अमीरों का आम, अमीरों का आम ले लो भाई, अमीरों का आम। इनके सबके बुढ़वा बुढ़िया के बस का ना। ई जवन आटे आम बेचत है तो बार बार, हे, हियाँ, हियाँ, हियाँ बा। बतावा, बतावा, जल्दी बतावा भाई। हियाँ आवा, आज तोका पता लागे। देखा, देखावे वाला ना बा। हाँ। लेके आ कि ना लेके आ, एक मारा कहा था तोहरे बस का ना बा ना। का देखे? अरे आम देखे ना बाटे। देखे माने कवन आम आटे, कैसे आम है, का रेट है? बहुत विदेशी आम आई, बाहर के लंगड़ा आम सुने है? हाँ, सुने ना ही तो ओका देखावा तो। गिरा है, ओके गोड़वा टूट के लंगड़ा हो गया है। जानता है? देखावे के ना है, लेके आए, ओकर बात करा। तो रेटवा बतावा, का रेट? रुपया किलो है, जानता है? हाँ, कहो बाजार मार्केट में 100 के 3 किलो, 4 किलो है, तो है कौन रेट है? 500 रुपया। कहते हैं तोहरे बस का ना है बा, उहे सड़ा गला खाए यार, उहे के बन जा। अपने सोचा कि 100 रुपया 5 किलो, 4 किलो देत बा, हाँ। ओहमे कमी होए तबे देत बा। ई 500 रुपया कमी ना राजू, नहीं के एकदम बढ़िया फ्रेश तोहरे बस का ना है ना दादा, तोहरे बस का आम खाए के ना है ना, तब और आम खाए है कि ना? इतनी देर में हम कतो बेचे होइत। कैसा तो मनई आटे, इतनी बेइज्जती करत है, कहत बा, "ए, हियाँ बा, हियाँ बा।" बतावा तो है कि अबकी लास्ट चांस आवत है। अरे, तू अउबे हियाँ, लास्ट चांस आटे। कवन आम तू लाए है कि तोका खाई न पाउबे, ओका अमीरे खात है ना, और केहू खाबे न करे। तोर का, जेकरे पैसा होए, उहे खाए। तू का जानता है कि माने हम ऐसे खड़ा ही रहे, गरीबे ही। तो का लेबे? लेब हवे, का रेट है? पहले 500 बता देते का, दिखाउबे तो। रुपया किलो है, मैं नहीं, लावा फिर 500 रुपया किलो, तो किलो तौले। 1 किलो ना तौलब, देखा था, चूतिया है का दादा? का भाव हो? अटकरा बटकरा हम ली नहीं। तो कहे के मतलब पूरा कैरेट वही से बेचबे का? वो तुए हम बेचबे करी थे। हाँ। जानता है, 500 रुपया किलो है, 10 किलो है, 10 पचे 50, 5000 के भा। तोहरे बस तो 5000 के आम। हाँ, तू ना ले पउबा, तोहरे बस का ना है राजू, चले जा, हैरान के यहाँ ना से। 500 रुपया कहो। आम ले लो, दशहरी आम, लंगड़ा आम। ले, हे, हियाँ बा, हियाँ बा यार, हियाँ बा बताई। तो लत्ता समझे है, बता, बता है। अरे तो ले लेबा तब जानब कि हाँ ले पउबा। एस तो जनात है कि ले कितना ना है पउबा। हमें? खाली तू सवाले करता है। सवाल ना, कितना बा ये हमें इतना कैरेट 10 किलो है। 10 किलो है। चला, 10 किलो कितना पैसा भा? 10 पचे 50, 5000। 5000? हाँ। चला, चला, हम पैसा लेके आवत। हाँ, लेके आवत। ना है, सकल से ले लेबा। अरे, तो इतना ना जाना, सकल पे जिन जा। चला फिर, चला, चला। कहाँ है घरा? चला आवा। आवा तहाँ कहो। हाँ। तू पिछड़े रहबे, जल्दी हम लाओ। कहाँ है घरा हो? आवा तहाँ कहो, हम 10 किलो आम ना खरीद पाऊ, 5000 रुपये कितनी आटे, 5000 यहर वहर होइ जात है। रुका, हम पैसा लेके आवत है। अरे, जब तक निका पैसवा दिखाउबा तबे अरे, तो लेके आवत है। गरम बाटा, ई गरम से 5000 काम कर। घरा जिन देखा, हाँ। पैसवा देखा। लाओ, लाओ, लाओ। हमका पैसवा से मतलब बा तो चाहे जहाँ से लावा, तो ले के ले। जल्दी करा दादा। अरे रुका रहा यार। तो का? ले पकड़ा। का ऐसे मुँहे पे मार दी रहा, पैसा का ना चिंता बतावा करा। अब जब से आया ये हारी, हाँ। आ ये भौकाल पेलत ना जाए हारी, पूरा बताए कि जवन आटे बतावा ता है कि हम कहो। हाँ दादा, पूरा है पैसा। पूरा रखा। एक कैरेट ले चल के हुआँ धरा। रुका रहा, रुका रहा। कहाँ धरी? वाह, वहीं ले चल धरा। यहीं धरी दे। तो चलता है फिर हम, जानता है? चलता तो है, लेकिन जब हारी आया ना, हाँ। तो चाहे जवन सामान आया, पहले हियाँ पूछ के तब गाँव में हिल्या। ठीक है, ठीक है। ऐसे ऐरू गैरू जे समझा, कहो, हम ऐसे देख लिया तो जानता गरीब मनई है। कहा हम आमे न खाए। हम सोना के बिजनेस करब। हाँ, हाँ। लेके आओ तो हाँ, हियाँ देख जाया। ठीक है, ठीक है। ये चूना, जा खाए आम। हम 5000 का आम है ना खाए पाउबे हो। 5000 के आम है, लड़के खाए महीना भर। आय? ई कवन आम हो? ई तो गिट्टी या पाथर भरे यहाँ ईंट हो। अरे, सब, अरे, ई तो ठूस के लेके चला गा, 5000 रुपया धर के कहाँ गई? कहूँ देखाते ना आया है। हे, दुनिया भौकाल ना पेले के चाही। अमीरी के चक्कर में केहू जान न पावे। बाहर से नहीं, अब बनाए रहे क्रेडिट, अब सब बेकार हो गई, यही चक्कर में फूस लेके चला गया। कहो 5000 के तीन चार ठी गिट्टी खरीद लेनी है आके, बिना मतलब के। भैया जवन रहा देखावटी काम ना करे के चाही, देखावा हम बहुत अमीर रही, जवन है उहे ठीक है, गरीबे रहे ठीक रहने, 5000 रुपया कैसे इंतजाम करके धरे रहे, उहो लेके चला गया। तब ऐसे ऐसे मनई परा हाँ।